बूढ़ा हो, भैंस वैसे नादा पर छटपटात बाटी, आय, मचिया चढ़ी बैठी बाटियो, ई नाय कहत बाटी जाई भैंसी का पानी वानी पियाई दी, हटाई दी खवाई का, ठंडी लागत है भैंसी के कि नाय लागत बाटे। जब से पतवा पाई गई है तुहें राज होइगा है राज। का करी बुढ़े तब, का करी, खटिया चढ़ के न बैठी? सारा उमर हमार बीत गा काम करत करत, न जान परा जवानी और न जान परा बुढ़ापा। जवानी बीत गई, बुढ़ापा आई गा, कौनो सुख नाई पायन। तब पतवा के राजे सुख न करी, तब केकरे राजे सुख करबै? अब हमरे दुई दू ठो पतवा बाटी, तब अब हम सुख करबै करबै, कवन टेंशन है हमें? हे बनवारी के अम्मा, ऐसे काहे कहत बाटियो? अकेले हम दिन रात खटित बाटे, आय? खेते मइहाँ पानी चला रहा त तुहें चाय पानी लेके पहुँच जाए चाहत रहा, कुछ तो मदद कइ सकत हिउ ना। पतवा आई गई त तो का कुछ करबै ना करबो? ठीक है बुढ़े, ठीक बाटे, काल से नी साथे चलबै खेते। आज हमार गांठ बहुत पिरात रहा, यही से नाय चल पायन। आपन उ दूर बाटे खेत, ई से कहन कहाँ जाई, रास्ता बिरस्ता में कहूँ गिर उर परी। हे बनवारी के अम्मा, तुमसे एक ठो बात कहबे रहे ना। अरे बनवारी के बाबू, का कहत बाटेव? बताओ जौन कहा चाहत बाटेव, काहे चुप बाटे? बताओ, हमसे बतावे में तुहे कौन संकोच बाटे? ई कहत रहेन कि बिटियावा के बिहावा देखे बाटेन, और दानो दहेज के मांग जांच रहा, सदिया करे के बाटे, तो इहे कुल बातचीत करे के रहा मलकिन। हाँ, हाँ, सही कहत बाटेव। बिटियावा के घरे वाले मांगे रहे दहेजवा, तो यही से पछड़ गवा गए, नाय दिए के पहुँच रहा। तो अपने पतैया का ई बिहावा के जतना बाटे, cooler, washing machine, fridge, motorcycle, चैन, अंगूठी सब है, तो उही में से एक एक ठो दे दिया जाई। आय, चैनवा दुई ठो पाइस बेटवा, तो एक ठो दे दिया जाई, दमदा कइहाँ। हाँ, सही कहत ही बनवारी के अम्मा, पतोहिया के दहेजवा के सामानवा बिटिया के दे दिया जाई, तो शादी भी आसानी से हो जाई और कौनो दिक्कत ना होई। आओ, छोटकी पतोहिया का तो तमाम ओकरे नैहरे से नी सामान मिलबे करा है, उठाए के बिटिया का दे दिया बे, हमरे बिटियो के शादी ब्याह निपट जाई। हमार बुढ़ी बुढ़ा तो बात सही बतवात बाटे, लेकिन हमार नंद इतना खतरनाक ही, इतना आग लगौनी ही कि हमरे सास ससुर मा, देवरानी जेठानी मइहाँ और सास बहू मइहाँ बैठे नाय दियत ही, हमेशा आग लगाए रहत ही, हमेशा। इहे जियरा कहत है कि उन्हें एक ठो मिर्चा तूर के न दिए कि हाँ दीदम लगाई लिए। इहे जियरा कहत है कि डिब्बा भर मिर्चा उठाए के उनके मुँहा नकुनो अखियम झोंक दिए। लेकिन बहिनी, हमार नंद यतना अच्छी बाटी, यतना सुतार ही कि का कही। ई कुल बतिया हम ई गौवा के बिटिवन के बतिया करित बाटे कि जवन नंद ऐसे करे ना, उन्हें ई एक डिब्बा मिर्चा उनके आँखी दीदम झोंक दिए। लेकिन हमार नंद इतना अच्छी ही कि हमरे सब जने कौनो सामान उन्हें खाती न रोका जाई, सब सामान दे दिया जाई। हे सासू अम्मा, सासू अम्मा, लाओ गोड़वा तोहार पिरात रहा, गठिया लाओ तेलवा लगाई दी। लहसुन लहसुन जार के जवाइन वाइन छान लान है छननिया से नी, गरम गरम है तेलवा लाओ मालिश कई दी। हाँ दुलहिन, बहुत दर्द करत बाटे आज, आज बैरिया चलत रहा पुरवैया, यही से नी और गठिया पिरात है। आओ दुलहिन मीज दिया तनिका। हे बुढ़ा, तहार पतोहिए तो तहार सेवा करत बाटी, लेकिन हमार लड़के मजाल नाई बाटे कि हाँ तनका बाप के पैर हाथ छुई दिए। ससुरे उहे मोबाइल ले ले हैं, बस बिस्तरा में घुसर जाई हैं, ई ना कहिए कि हाँ बापो के सेवा पानी कई दिया करी। हे बुढ़े, हमार पतोहिया सेवा करत बाटी तो तुहे लागत है तकलीफ हुआ था यहाँ? नाही मलकिन, ना, ऐसे कौनो बात नाई बाटे। अब मने पतोहिया तहार सेवा करत ही तो हम बहुत खुश बाटिन कि हाँ हमार पतोह हमरे बूढ़ा के सेवा तो करत ही। जैसे हमार कहे के मतलब है कि पतोहिया तहार सेवा करत ही तो पुतवा हमार सेवा करे, ई कहे के मतलब है। ए रीता के भौजी, रीता के भौजी, चलो जल्दी यार, आज तो बहुत ठंडी बाटे, तो बाजार जाए खाए। अरे जी, सजे संवरे नाय दिया त बाटे कि बाजार जाए त बाटे त भला पहिन ओढ़ली ढंग से, एकदम से नी तूफान मचाए हो। मोटका नाव नहीं कई बाजार जात बाटे भी, जाड़ा पाला मइहाँ के गौने जात हो, अतना ठंडी बाटे, पगड़ी बांधे हन कि काने बयार ना जाए। अतना तो तू गौने माई रहा तो नाई सजी संवरी रही हो। आई हार पहिरे ही, मांग टीका गजरा फुलरा लगाए ही, ई मोटकी पगलान ही जड़वा मइहाँ। ई मोटकी इतना सज धज के बजारी में जात बाटी, हुआँ मर्दे टुकुर टुकुर तकिहैं, हमें कौनो गिनबे न करिहैं, कहिहैं पता नहीं कौने, अब का कही, हमरे तो कुछ समझे में ना आवत बाटे। बजारी जात बाटी धूम मचावे, गर्दा उड़ावे, गर्दा। एक बात बताओ मलकिन, तू जात बाटी बजारी तो इतना सज धज के जरूरी है कि चलो बजार? कौनो जरूरत ना बाटे सज धज के बजार चले का। ऐसे नॉर्मल साड़ी पहिन लेती हो एकदम से नी, जैसे कि गौने जात ही जौन में तू तैयार भई भाई। ए जी, हमार नईकी देवरनिया आई ही, जवन नई नबेली देवरनिया, आज के मॉडल का जमाना का, ता कहिस, हे बड़की जीजी, लावा तहार मेकअप कई दी, त उहे हमार मेकअप कई दीस, हमें सजाए बजाए दीस बाटे। ए जीवा देखो अपने गटैया में के हरवा हमें पहिराए दीस, एक ठो हथवा में टांगे वाला बिया के दिया तरही। हम कहे नाई बहिनी, एका कुल हम न ले जा, बस्ता वस्ता टांगे कहिया, हम ऐसे नॉर्मल ही चली जाबे। मोटका नाव नहीं कहे, अतना सोने के हार पहिर के जात बाटी बजारी मइहाँ, आय, अब चोर डाकू लाग जाए तो तहार गटैयो काट दे हैं। अतना गरीबी मइहाँ जात बाटी तू ई फैशन देखावत बाटी, ई ठंडी पाला मइहाँ। ए जी, कैसन बात करत बाटेव? जिंदगी भर बीत गई घर में काम करत करत, यह सोचत रहेन कहियो कमइहे, कहियो कमइहे तो आपन शौक पूरा करबै। न वतरा कमाए पायो, न हमार शौकवै पूर भवा। यह दाल चाउर हरदी मिर्चा नून तेल में खतम होइगा जौन कमाने तवन। ए जी, हमार देवरान लेके आए बाटी सारा सामान, पहिरे ओढ़े वाला और लगावे वाला लाली बुंदी लिपस्टिक, तो उ देवरनिया के लावा के सामानवा तो हमें लगाए दियो, काहे तू एकदम से नी झरझराने रहत हौ? मोटकनवा अपना गई ही बाजार, अब हमें कहि गई बाटे कि कपड़ा छाँट लिहो कपड़ा, ठंडी ए तरहन के है, झिमिर झिमिर बरसत बाटे। हाँ, नाई तो अबे हम कपड़ा छाँटित बाटे हाथे से, इनके सबके हम नौकरानी होई। जात बाटे वॉशिंग मशीन धरा बाटे, वही मइहाँ छाँट लिया बाई। दुलहिन, ऐसी का करत ही दुलहिन? हे सासू अम्मा, बड़की जिज्जी गोहराइन ना, कहिन ना कि हम जाइत बाटे बाजार, और तू कपड़ा धोई लिहो और खाना बनाई लिहो, त उहे जाइत है करे सासू अम्मा। जाइत बाटे वॉशिंग मशीनिया मइहाँ कपड़वा डाल दिया बाई, कपड़वा धोवा करी, वहले एक तरफ खाना तैयार कर लिया बाई, फटाफट दोनों काम हो जाई, काहे कि ठंडी बहुत हुअत बाटे, जियरा वरा कांपत है मारे जाड़ के। हे दुलहिन हे, हमार एक ठो बात सुन लियतिउ। का हो सासू अम्मा? ए दुलहिन, वॉशिंग मशीनिया न खोलतिउ, पैक धरा है, वका पैक धरा रहाई दियो, हथवे से कपड़वा छाँट लेतिउ। ए सासू अम्मा, हमार मम्मी दीन बाटे हमरे सुखे खरती कि हमार बिटिया कपड़ा हाथे से न धोवे, त वका काहे पैक रहाई दी? हम तो कपड़ा धोइबे करबे अम्मा न, हमरे नैहरे से मिला बाटे। हे दुलहिन, ऐसे कहित बाटे न पैक रहाई दियो, अपने छोटकी बिटिया के बियाह तय करे बाटेन, त दान दहेज में ज्यादा मांगत बाटे, त उहे सामानवा रही दुलहिन, त उठाए के अपने बिटिया का दे दिया बाई, आ बादी मइहाँ मजे मजे खरदाई जाई। ए दुलहिन, जाओ हाथे से धोई लियो दुलहिन। आ जाओ, हम जाइत बाटे भैंसिन का पानी पियाए का, आ हटाई दी। हे भगवान, हमार बाप महतारी सारा शादी के सामान जवन दिहिन ही कि हमरे बिटिया कौनो तकलीफ ना पड़े, लेकिन ये घर वाले एकदम से लूट लूटा मचाए हैं, लूट लूटा। सारे सामान पर हमरे अपन हक जमाए बैठा है। अब चली हाथे से कपड़ा धोई, ठंडी में हाथ पैर एकदम से ठुठुर जाई, ठुठुर, ये तरहन के जाड़ हुअत है। जवन जवन सामान हमरे शादी में मिला रहा, इतना महंगा महंगा ब्रांडेड ब्रांडेड कंपनी के साड़ी, मेकअप करे वाला सामान, सैंडल, पर्स, सारा चीज हमार उठाए उठाए नंद लगाई है, कहूँ जेठान लगाई ले है, कहूँ बूढ़ा के जइहे, इतना महंगा तेल है उनके ले जइहे, पूरा कटोरी भर के उनके मुड़वे कुराई दे है। इतना महंगा हम तेल लगाइत बाटे अपने बार मइहाँ। हाय रे भगवान, कैसन ससुरार हमें मिल गवा। और कहत बाटी अब वॉशिंग मशीनियो ना खोलो, हाथे से कपड़ा धोवो। अब हम का करी, अब का करी, कैसे बुढ़िया का जवाब दी? अरे मलकिन, काहे ऐसन उदास बाटी वाए? का भवा, का भा मलकिन? का करी ना उदास रही, का करी? जौन हमरे मायके से सारा सामान मिला बाटे, वमन हमार कौनो हक नाई बाटे। जात रहन वॉशिंग मशीन में ये कपड़ा छाँटे, सासू अम्मा कहत बाटी कि रहाई दियो, वका वैसे पैक रहाई दियो, बच्ची के शादी में दिया जाई। कहत बाटी वमन कपड़ा ना छाँटो। तू ही बताओ, ही जाड़े में हम कपड़ा छाँटी, कपड़ा छाँटी हाथे से, हाथे से नहीं कपड़ा छाँटी, हमार हाथ एकदम ठंडाई जाई। इतना महंगा महंगा हम नेल पॉलिश लगाइत बाटे, नेल जाइत बाटे ब्यूटी पार्लर में अच्छे से कलर करवाइत है। ए मलकिन, तब अम्मा हमार जवन कहत ही तवन अच्छे के लिए ही कहत बाटी ना, काहे तू रिसियात बाटी मलकिन? उदास ना हुआ, ठीक बाटे, फिर आ जाई बहिनिया के शादी में, जब अगर ओका दई दिया जाए तो दोबारा खरीद लिया जाए कमाई धमाई का। हाँ, का कहत बाटे? बहुत अच्छा सोचत ही, तोहरे सबका खट्टी सोचत ही, हमें खट्टी नाई सोचत बाटी। वो हमरे नैहरे के सामान हुए, तोहर सबका कौनो हक नाई है कि हाँ, तोहर सबका हक हुए, समझो कि नाही? अब आपे बताओ जी, हमार महतारी बाप दिहा बाटे वका यूज करे खरती कि बिटिया जइहे अपने ससुरारी में तब यूज करिहे, तब वका हम ना यूज करी, तब के यूज करे वका? हे मलकिन, तू काहे रोवत हो, काहे उदास बाटियो? तू उदास ना हुआ मलकिन, मुस्कुराओ, कौनो बात नाई है। रीता का कहत बाटी तो रीता का दई दिया है। आओ, हम कमाइत है तुम्हें खातिर, हम ओसे बढ़िया वॉशिंग मशीन लाई दिया बाय। ठीक है जी, जब आप कहत बाटे दूसर लाई देबे, ओसे अच्छा मशीन लाई देबे, तो ठीक है, जाइत बाटे आज हम हाथे से कपड़ा छाँटे लीत है। हमार मेहरारू इतना नीक ही कि एक चक्कर समझाई दियो तो जवन कहा तवन मान जात ही। जाई देखी तो अपने बाबूजी से, अम्मा जी से पूछी कि गए रहा हमरे बहिनिया खरती, रिश्तावा खरती का भवा, बातचीत चलत रहा, अब ये दान दहेज के मैटर में यहाँ बाझा रहा रिश्ता, देखित है। अरे रीता का अम्मा, रीता का अम्मा। हाँ रीता के बाबूजी, का हुए, का गोहरावत बाटे हो? ए बाबूजी, घर द्वार कैसन बाटे बच्ची के? घर द्वार अच्छे से बना बाटे? हाँ दुलहिन, घर द्वार सब बना बाटे, पक्का दू महला बना बाटे, घर द्वार में कौनो कमी नाई है दुलहिन। चलो बाबूजी ठीक बाटे, घर द्वार पक्का बना है, ठीक है। बड़की बच्ची गरीबे खिया पर गई, भला छोटकिन बच्ची सुख करे। हे मलकिन हे, लड़का भी बहुत अच्छा है, बहुत सुंदर बाटे, लेकिन खाली एक बात और है, दान दहेज थोड़ा ज्यादा मांग बाटे, लेकिन घर परिवार तो बहुत अच्छा है। ए जी, दान दहेज खरती ना पछरा जाई, बिटिया के शादी बढ़िया घर में करा जाई। दान दहेज खरती फिर घर द्वार अच्छा ना मिली, अगर दान दहेज खरती पछरा जाई तो। छोटके बेटवा के शादी में यहाँ सब सामान मिलबे कीन बाटे, मोटरसाइकिल मिला बाटे, दुई ठो चैन मिला है, अंगूठी मिला बाटे, वही में के सारा कुछ उठाए के दे दिया जाई। ए जी, छोटकी दुलहिन के जितना नैहरे के सामान आवा बाटे, सब पैक धरा बाटे, fridge, fridge, cooler, washing machine. दुलहिन जात रही वही दिन धोए, हम कहेन दुलहिन ना धोआ, बिट्टी का दिए के बाटे, तो दुलहिन मान गई। काहे टेंशन लियत बाटे दहेजे खरती? छोटकी पतुआ के सारा सामान उठा के दे दिया जाई। ए बाबूजी, लड़कन वालन से पूछ लिहो कि इतना इतना हम सामान दियबै और नहीं बादी में जब तय ना रही तो बादी मुँह और बइहैं। लड़कन वालन का यहाँ दहेज के लोभियन का जितना ज्यादा दहेज दिया, उनका मुँह उतना फैलत चला जात है। हे दुलहिन, नंगई करिहें और सामान खाती, तो हमार दुनो बेटवा कमात बाटे, वही में से दइ दिया जाई, कौन टेंशन बाटे? मजे मजे थोड़े बहुत कर्जा लइ लिया जाई, वही में से दइ दिया जाई कमाई धमाई के। हाँ बुढ़े, सही कहत बाटे, हमार बिटिया भला सुख करे, छोटकी बिटिया तो सुख करे। हाँ बाबूजी, सही कहत बाटे, हमरो इच्छा बाटे कि छोटकी बिट्टी जाए सुखे में रहे, राज करे राज। हे भगवान, ये तो हमार ससुराल वाले सास ससुर जेठानी मिलके मनिया हमें सफा कइ देहे, सफा। हमार सारा सामान ननद का दइ देहे, तो हमरे पास बची का, का बची? हाय रे मोरी मैया, मोरे बपई। हमार महतारी बाप गरीब घर में हमार शादी कइ दिहिन, तो सोचिन कि सारा सर सामान दइ दिया भाई, हमरे बिटिया कब्बो महसूस ना होए कि हम गरीब ससुराल पाए बाटेन। लेकिन ये ससुराल वाले तो हमार सारा सामान दानो घत उठाए उठाए अपने बिटिया के दिहा दियत बाटे। हमरे नैहर के सारा सामान अपना बिटिया का दिए खातिर एतना घमंड है, एतना उतानी फूले नाई समात बाटी। अगर कमाए का एतना धन दौलत अपने बिटिया का देते, तो हमें तो लागत है इनका गोड़ जमीन पर न परत, आसमान में उड़ती, आसमान में। हाँ, जाइत बाटे हम अपने मम्मी लगे फोन कइके सब कुछ बताइ दियाबै कि महतारी जेतना हमार दान दहेज सारा सामान दिहु रहा, बूढ़ा बुढ़ऊ मिलके सब अपने बिटिया का दिहा दियत बाटे। हमरे लगे कुछ नाई बची, कुछ नाई बची। जब से हम अपने छोटकी पतुआ का लायन, तब से हमरे बेटवा के नौकरी लाग गा, हमार समधिन लगवाई दिहिन, और हमरे पतुआ के सारा सामान वह हमरे बिटिया के शादी में काम आई जाई। बहुत अच्छी समधियान हम पाई गयन है। हाँ बनवारी के बाबू, सही कहत बाटेव, सही कहत बाटेव। वह समधिनी जब से हम अपने बेटवा के साथे शादी किहिनी, हमें सबका कौनो चीज के तकलीफ नाई परा कि कौनो चीज के तकलीफ परा हुआ है। ए बाबूजी, अब सोचो विचारो ना, चट्टे मंगनी पट्टे बियाह बच्ची के कइ दियो और छुटकारा मिल जाए। ओकरे बादी मइहाँ छोटकी का जवन जवन सामान दियबो, ओका सारा सामान ही खरीद खरीद दे दिया जाए, ताकि छोटकी का कौनो दिक्कत ना पड़े। हाँ दुलहिन, सही कहत बाटी, बड़की पतुआ हमार समझदार ही, सही कहत ही, सारा सामान फिर छोटकी का खरीद खरीद दे दिया जाई। हमरे बिटिया के फोन आवा बाटे, ला बतवाई ली हाली हाल। हेलो, हाँ बिटिया प्रिया, का हाल चाल है बच्ची? हे मम्मी, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी हमें लइ चलो, हम हियाँ ना रहबै, ना रहबै मम्मी। हे मम्मी, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी हमें बुलाई लियो, आइब तो सारा कहानी हम बताई मम्मी, सारा कहानी। ठीक है बिटिया, ठीक बाटे, ठीक है, तू टेंशन ना लियो, हम गाड़ी पठाइत बाटे और फौरन तू चली आओ। आओ तब हमें सारा कहानी बताओ, का करत है ये सब जने। ड्राइवर, ओ ड्राइवर। जी मालकिन। ड्राइवर, फौरन जाओ और हमरे बिटिया के यहाँ फौरन लेके आओ, फौरन जाओ बस, और जल्दी से जाओ और जल्दी से हमरे बिटिया के लेके आओ। अरे मालकिन, ई का करत बाटिउ? एक बिटिया का तो जिंदगी तू खराब करेन बाटिउ, दूसरो बिटिया का जिंदगी खराब करत चाहत बाटिउ तू। 5 साल, 6 साल होइगा बिटिया का यहाँ, बड़की बिटिया बड़का दामाद आए हैं, ये ससुरारी में बसा बाटे, लेकिन एक बिटिया का तो घर बसाई दियो। काहे बिटियन के घर तू उजाड़े में यहाँ तुली बाटिउ? काहे नाई समझत बाटिउ कि बिटिया अपने घर से होत ही, नैहर से ना आए? ससुराल में हमेशा दुख सुख लाग रहत है मलकिन, लेकिन बिटियन का जीवन नाई बर्बाद करा जात है। हे बुढ़े, तू चुप्पे रहो। गरीब घर में शादी कइ दिहन तो अपने बिटिया का सब सामान व्यवस्थित कइ के दिहन बाटे, उनके बेटवा का नौकरी लगवाए दिहन बाटे, बढ़िया 25-30 हजार रुपया महीना कमात बाटे, नहीं उनके का औकात रहा भिखारी लोगन का। गवा बाटे ड्राइवर, अब्बे लइके हमरे बिटिया का आवत बाटे, तब पता चली कुल घर भर काव किहा बाटे हमरे बिटिया के साथे। हे मलकिन, ड्राइवर का यहाँ रोक दियो, ड्राइवर ना जाए, हम ही चला जाई बिटिया के घरे और हाल चाल पता कर आई का हाल चाल बाटे, झगड़ा लड़ाई भा है कि काहे बिटिया रिसियान ही, कहती कि हम आवे ले चलाए। हम तोहरे ऊपर तनिको विश्वास न करब, तनिको। यतना यतना धन दौलत हमरे बाप के दिहा बाटे, एकलौती बिटिया हमरे हमार बाप सारा दिहिन बाटे, तब हम पायन बाटे, समझो कि नाही? आ जाए हमार बिटिया, तब उन्हें सबका हम बताई फोने पे। यहाँ बिटिया कहिया अपने हम दहेज दे दिहन तो औकात भुलाई गए, औकात। हे दुलहिन, ऐसे काहे घर द्वार छोड़ के भागी जात बाटे? आए दुलहिन, हमरे सब पे का गलती बाटे, कौन गलती करे हन हम सब परिवार भर मिलके? हे बूढ़ा हे, अबहीं ऊपर से नहीं गलती पूछत बाटियो, गलती के ऊपर गलती के ऊपर करे जात बाटियो, कहत बाटियो गलती का है हमार? हमें एकदम बेवकूफ समझे ही, बेवकूफ। हे छोटकी, बताओ कौन गलती किया है हमरे सब जनी, काहे नहीं बतावत ही से? आहा, जेठानी रानी केतना भोली बनत बाटी। सारा जेतना सामान हमरे नैहरे से आवा बाटे, जवन तोहरे सब हाथ लगाई दिया बा, भक्खरे मइहाँ चला जात है, भक्खरे मइहाँ। जुरते खतम होइ जात है, तोहरे सबके हाथे में बरक्कत नाई है, बरक्कत। जेतना हमरे नैहरे का सामान आवा है, कहत बाटी अपने बिटिया के शादी में दिया बाई, अतने शौक है दिए का ना, तो अपन कमाई दिया, हमरे नैहरे का सामान काहे दिया थियो? हे दुलहिनी, कैसन बात करत बाटियो? तहार छोट ननद हुए और छोट ननद का अपने दई दिया, बहुत ससुरारी वाले तहार केतना नाव रोशन करिहैं, केतना बखान करिहैं कि हाँ, हमरे पतोहिया का छोटकी भौजइवा सारा सामान खुशी खुशी दइ दिहिसी। दुलहिन तहरे नाव चली दुलहिन। हमें नाव गाँव के ना, अउ कौनो बड़प्पन के जरूरत नाहीं बाटइ। भाड़ में जाए तहार सबके नाव अउ गाँव बड़प्पन, समझियो? जेतना हमार माँ महतारी दिहिन बाटइ सामान, उ हमरे सिर्फ सुख खातिर दिहिन बाटइ, केहू दूसरे के सुख खातिर नाहीं। वम्मन जे हाथ लगाई ते हमसे बुरा केहू न होई। ठीक है दुलहिन, तू एक्को सामान न दियो, एक्को सामान न दियो दुलहिन, लेकिन ऐसे रिसियाए के घर छोड़ के न जाओ दुलहिन, न जाओ दुलहिन। हे बूढ़ा, हम जाइत तो है घर छोड़े, लेकिन लौट के तब अइबै, जेतना कमाई तहार बेटवा कमात बाटे, सारा कमाई जब हमरे हाथे में देहे, तब हम आइब, और नाई तब हम लौट के ये घरे ना आइब। और कान खोल के और सुन लियो, जहाँ जवन हमार सामान धरा बाटे, उ सामान कबो कबो खतम ना होए चाही, बस। हे दुलहिन, ई कैसन बात करत बाटियो? बेटवा कमात बाटे, वही के कमाए से सारा घर के राशन पानी, सारा घर के जितना जरूरत होत है, सब पूरा होत बाटे। जब सारा कमाई तू ही ले लेबो, तो घर के खर्चा कैसे चली? ए बूढ़ा हे, अबे तक के तोहरे सब खाओ खात रहे हो, धूर माटी खात रहे हो कि पेड़ पौधा खात रहे हो? आय, घास भूसा खात रहे हो सब जने। अरे, वो हमरे महतारी के देन होए, महतारी के देन। हमार महतारी अपने दमाद के यहाँ नौकरी पर लगाइसी, तो हमार हक होत है रुपया धरे, तहार सबके नाय। हे छोटका, ई कैसन बात करत बाटियो? कैसन बात करत बाटियो, हैं? वह पैसा पहिया तहरे हक नाय बाटे, महतारी बाप के हक है, बहिनियों के हक बाटे, सबके हक बाटे, पूरे परिवार के हक है, समझियो? गलत बात नाय बोला जात है। हाँ दुलहिन, तहरो हक बाटे, पूरे परिवार के हक बाटे बेटवा के कमाई पहिया। और परिवार में जौन सब सामान है, उ सब पर हक बेटवो के बाटे। हे दुलहिन, घर छोड़ के न जाओ, न जाओ दुलहिन। हे बूढ़ा हे, तुहे सबका रोवे धोवे के लिखा बाटे। तोहरे सब दलिद्दर हो ना, यही से जिंदगी भर रोवत चला आयो और रोइबो। हमरे नसीब में ई नाई लिखा है कि हम सारी उम्र चली रोई, घुट घुट के मरी। अबे हमार महतारी बाप जिंदा बाटे। मालकिन जल्दी से चलो, नाहीं हुआ मालकिन गुस्सात होइहैं, बड़ी मालकिन। हाँ चलो, चलो भैया चलो, ड्राइवर भैया चलो। हे दुलहिन, ना जा दुलहिन घर छोड़ के, ना जा दुलहिन। हे छोटकी, ना जा छोटकी, लौटि आ, सासू अम्मा रोकती, पुरनिया मनई रोकती, तोरे दया नाहीं लागत है। ना जा छोटकी, लौटि आ रे छोटकी। हे सासू अम्मा, हमहू तो रोकेन, छोटकी नाहीं रुकत ही, बड़ी कठोर करेजा कही। हरामजादों का यतना मजाल कि हमरे अम्मा और हमरे भौजाई, हमरे परिवार से झगड़ा करिहैं। वही हरामजादों धन पा घमंड देखावत बाटी। हे बेटवा, छोटकी जाथी, जा बलाए ला बच्चा हमार, हमरे घर का हंसी खुशी चला जात बाटे, जाओ बच्चा बलाए लेके आओ हाली से। हे अम्मा, तू चुप रहो, उ दलिदरनिया जाथी जहाँ वका जाए दियो, जाए दियो, ओकरे महतारी के पैसा पर बहुत घमंड बाटे ना, जाए, जाए हुआँ रहे। हे अम्मा, आज के बाद ओकर नाम ना लिहो ये घर मा, उ समझ लियो हमरे लिए मर चुकी ही, मर चुकी ही उ। हे बेटवा, काहे बेटवा ऐसे कहत बाटे? उ ई घर के पतुआ हुआ, ई घर के लक्ष्मी हुआ। गाँव गढ़ी का जवाब देबे कि पतोहिया काहे चली गई झगड़ा कई कई? का कहत ही अम्मा? ये घर के लक्ष्मी हुआ, ये घर के इज्जत हुआ, गाँव वालेन का का जवाब देबो? तो वही तहार इज्जत किहिन, महतारी समान हमरे भौजाई के इज्जत किहिन। जब वही इज्जत नाई किहिन ये घर के परिवार के यहाँ, तो उनका इज्जत केहू ना करी। अब जितना उन्हें घमंड है कि महतारी के धन पर जाइत है, ऐशो आराम करब, तो करें जिंदगी भर ऐशो आराम करें, फलाने जइहैं ना आने उन्हें। हे भगवान, अब हमार गाँव कौनो इज्जत न रह जाई, बड़ा बदनामी होई। गाँव वाले इहे कहिहैं कि बहुत बूढ़ा उछलत कूदत रही कि अमीर घर के पतुआ हुए, अमीर घर के बिटिया लाई ही पतुआ बनाई के। अब का हम जवाब दियबै? बहुत बदनामी, बहुत बेइज्जती होई अब। इतना हमरे धन जायदाद, हमरे दुइये बिटिया बाटी, हमरे मरे के बाद सारा जायदाद हमरे बिटियन का होई जाई। आय, और ऊपर से ये सब जने हमरे बिटियन का इतना परेशान करत बाटे। हमरे कौनो चीज की कमी नाई है बिटिया, जहुली तहार मन कही तहुली खिए रहो, कौनो कमी नाई है कि हाँ कौनो कमी हुआ है। गाड़ी मोटर, पैसा कौड़ी, घर दुआर, सब चीज है हमरे। बहुत वह नौकरी पर उड़त बाटे ना दामाद बाबू, बहुत उड़त बाटे। उनका नौकरी ना छोड़वाए दिहन ना, तो हमरो नाव भागवती देवी नाई नाव भागवती। वही नौकरी पर एकदम से फूले नाई समात है ना तहारे बूढ़ी बूढ़ा। उन्हें सबका तो हम ऐसा रोई रोटी खवाइब कि जिंदगी भर याद रखिए, जिंदगी भर। हम तो सोचे नौकरी लगवाई दी, जौन रुपया दामाद कमइहैं तौन हमार बिटिया उड़ाई और खाई, लेकिन घर भर, घर भर वही पैसा पर घमंड करत हैं। बिटिया उनका नौकरी तो तबहिने फोन कई दिहन बाटे, मैनेजर बाटे जे निकाल दिहिन बाटे। अब उन्हें घर भर के पता चली कैसे कमावा जात है, कैसे खावा जात है। अब जान पइहैं। सही कहत बाटी मम्मी, सही कहत बाटी। अब हमहू न जाबे वही घरे, हमार जीव नाई कहत है वही घरे जाए कइहाँ। बिटिया तुहें सब चीज दिहन कि हमार बिटिया ऐशो आराम से रही, कौनो चीज के दुख न परी। लेकिन बिटिया एक गलती हमहू करेन, जौन तहार शादी हम दलिद्दर के घर मा कई दिहन, गरीब के घर मा कई दिहन। वही सब कबो कौनो सामान आँखी देखे तो रहे नाई। अब तोहरे शादी के बाद जौन सामान सब गवा, सब अपनी आवे में बाँच गए। हे मम्मी हे, उनका सबका कौनो सामान कबो आँखी तो देखे नाई रहे, तब सारा सामान हमरे शादी के देखिन, उनके सबके मन मा लालच पैदा होइगा, लालच कि सारा सामान दइ देबै ये अपने बिटिया के शादी मइहाँ, तो हमार बिटिया राज करी राज। हे भगवान, हमार मलकिन हमरे बिटियन के घर उजाड़े मइहाँ तनिको कसर नाई छोड़त बाटी। समय का से का कराई दिए, का पता आज तोहरे पैसा है, काल तुही भीख माँगे लागो। हे भगवान, बिटिया के बसा बसावा घर उजाड़े दिए थी। हमें पता बाटे गरीबी का होत बाटे, लेकिन ई हमार बुढ़िया, ई बुढ़िया हमार हमरे बिटियन का ना सुख से जिए दी, ना और केहू परानी का सुख से जिए दी। हमरे बिटिया का बलाइ लिहिन बाटे फोने सेनी। पूरा परिवार वाले, दामाद बाबू केतना परेशान होइहें उनके घरे, का का सोचत होइहें, कैसन विचार मन मा आवत होई। हे बिटिया, जा नौकरानी से कहि दे जवन तुहें खाए क होए, ठंडी बाटे, हम तो कहते गोभी के गरम गरम पकौड़ा और चाय बढ़िया से बनाई दिए और खाई लिया जाए दोनों जनी, और तहर बाबूजी भी खाई लिया। हाँ मम्मी, सही कहत बाटी, जाइत हम ही लागे नौकरानी के लगे। ए जी, कान खोल के सुन लियो, वही घरे बिटिया के गुजारा न होई। अब कहूँ बढ़िया लड़का देखो, अबसी भिखारिन खिया नाई करा जाए, अबसी अच्छा इंसान, पढ़ा लिखा लड़का, नौकरिया चकरिया, घर दुआर बढ़िया, महला दू महला बना रहे, गाड़ी नौकर चाकर ओकरे लाग रहे, तेकरे खिया बिटिया के शादी करा जाई। ए जी, आखिर बिटिया अपन जवान जिहाल बाटी, न लड़का न बच्चा भये बाटे, कई दिन घर मा बिटिया का बैठाए रहब? त साल 2 साल रही, तहले बढ़िया लड़का मिल जाए अपने बिटिया खातिर, शादी कइके विदा कइ दिया जाई। भिखारी के घरे अब अपने बिटिया के हम दोबारा न पठइब। अब ए जी, जहाँ जाए तहाँ बताइ दियो कि दान दहेज मा कौनो कमी न होई, मुँह माँगा रकम पइहे, मुँह माँगा। बस खाली हमार बिटिया वही घर मा सुखी रहे बस, और हमें कुछ न चाही। अरे मलकिन, ई कैसन बात करत बाटिउ? कैसन बात करत ही? वही सब थोड़ी छोड़ दिहिनी कि हाँ बिटिया के शादी के तैयारी फिर से करे लागिउ तू, आए? अरे परिवार मा झगड़ा लड़ाई सबसे होत बाटे, मारे गुस्सा के बिटिया चली आई, फिर जाई बिटिया अपने ससुरारी। अब तू चला जाए, तुमसे हम कौनो बात नाई करा चाहित बाटे। हे भगवान, पता नाई कौने नक्षत्र मा हमार शादी भई रहा, जवन हम तोहरे घैतन भतार पायन। जाओ भगवान, अब चला जाओ तू ऐसी से, तहार राय सलाह हमें नाई लिए क है, जवन करे क है तवन हमें अपने मन का करे क है। हे सासू अम्मा, तुम्हें का होइगा सासू अम्मा? हे सासू अम्मा, तुम्हें कुछ ना होई। हे सासू अम्मा। हे बड़की भौजी, अगर हमरे अम्मा का कुछ होई गवा तो हम तो जीते जी मर जाबे, गैर मैया का होई जाबे हम। हमार खबरिया के ली हमार बड़की भौजी? हे सासू अम्मा, अगर तुम्हें कुछ होई गवा, हम बिना सासू माई के होई जाबे, बिना महतारी के होई जाबे। तू हमार सास नाई, हमार माई हो माई। छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, कहाँ चली गयू हम्मे छोड़ के? हमरे घर के रनिया, हमरे घर के रौनक, हमरे घर के खुशी, छोटकी दुलहिन कहाँ चली गयू? हे बड़की भौजी, जब से छोटकी भौजी ये घर मा से गई बाटे, तब से भैया के नौकरी भी छूट गए। घर मा कौनो चीज बचा नाई खाए पिए कइहाँ। केतना परेशानी आई गा अपने घर मा, केतना परेशानी आई गए। अम्मा का ई हालत होइगा बाटे। छोटकी भौजी के चिंता मा अम्मा दिन पा दिन एकदम से नी बीमार होत जाती, बीमारी के शिकार बन गई ही शिकार। अब बड़के भैया परेशान अंते, बाबूजी अंते परेशान। हे बड़की भौजी, छोटके भैया कह दे जाए छोटकी भौजी का ले आवे। अब घर मा खुशी आइ जाए, खुशी, कौनो दुख तकलीफ रही न जाए, सब जने मिलजुल के दुख तकलीफ सही लिया जाई। हे बच्ची, का करी, छोटकनू का बहुत समझाएन, छोटके भैया का बहुत समझाएन, लेकिन छोटके भैया जिद पकड़े हैं, कहत बाटे कि गई ही अपने मन के, तब अपने मन के अइहैं, हम आने ना जाबे। तू ही बताओ बच्ची, हम का करी? हे भगवान, लक्ष्मी, घर के हमरे लक्ष्मी, हे भगवान, मरे से पहिले हम अपने छोटकी पतुआ के मुँह देखा चाहित है। आखिरी ख्वाहिश हमारी है, हे भगवान, ई ख्वाहिश हमार पूर कइ दियो। सासू अम्मा, ई कैसन बात कहत बाटी? ई का कहती हो ए जी? देखत बाटे अम्मा का कहती, बाबूजी देखो, अम्मा का कहत बाटी। हे भैया, भैया, ये हमरे अम्मा का होइगा, का होइगा हमरे अम्मा का? हम गए ना काम हेरे, काम हेरे गए, तो ऐसे हमरे अम्मा का होइगवा? हे छोटके भैया, अम्मा का जिंदगी चाहत बाटे, तो ही लागे चला जाओ, छोटकी का आन लेके आओ, नाहीं तब अम्मा वही के चिंता मा अपन प्राण त्यागे दिया थी, अपन प्राण। जब होते तब छोटकी छोटकी रटे रहत बाटी। ए छोटके भैया, जाओ, जिद न पकड़ो, छोटका जिद पकड़े ही तो तुहूँ जिद पकड़बो। वो अमीर घर के बिटिया हुए तब जिद पकड़े ही, लेकिन हमरे सब गरीब हन, जिद पकड़ा जाई तो कैसे जिया जाई, कैसे का खावा जाई? जैसे छोटका गई तैसे नौकरी चला गा, हमरे सबके तो एको रुपया नाई है कि सासू अम्मा के अच्छे से अच्छे हॉस्पिटल में इलाज कराई दिया जाए। अब भैया हो, जौली छोटकी ना आई तौली अम्मा ऐसे परी रही है, पूरा पुसवा से। हाँ बेटवा, चला जाओ, तोहरे अम्मा के तबीयत बहुत खराब बाटे। जाओ, जाओ, छोटकी दुलहिन का आन लावो, जाओ भैया, जाओ। हाँ देवर भैया, चला जाओ, घमंड करे कुछ ना होई, हमरे सब गरीब हन, गरीब लोग घमंड नाय कर सकत बाटे। केकरे चीजी पा, कौने चीजी पा घमंड करा जाए? जाओ ले आओ छोटकी का इहाँ। हाँ भैया जाओ, बड़की भौजी सही कहत बाटी। छोटके भैया जाओ, छोटकी भौजी का आन लावो। हाँ भौजी, जाइत बाटे, जाइत है। हम अपने अम्मा खातिर कुछ भी करे खातिर तैयार हन, अपने परिवार खातिर हम कुछ भी तैयार हन करे खातिर। हमार परिवार के मजबूरी है आज कि छोटकी दुलहिन का लाइब तब हमार अम्मा ठीक ही है। हे सासू अम्मा, हमें माफ कर दियो, माफ कर दियो सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होई गवा। हम आपके पैर पकड़ित है, नाक रगड़ के आपसे हम माफी मांगित है, कान पकड़ के माफी मांगित है सासू अम्मा, हमें माफ कर दियो सासू अम्मा, माफ कर दियो। अरे विक्रम आए बाटे, लागत बाटे कि हमें ले जइहें अपने साथे का। हमहू जावा चाहित बाटे अपने ससुरारी, लेकिन का करी, थोड़े अम्मा के लाड प्यार से बिगड़ गए ना, बिगड़। सासू अम्मा, अपने बिटिया हमरे मेहरारू का पठाई दियो। हमार अम्मा प्रिया के याद मा दिन रात, दिन रात चिल्लात बाटी, बीमार होई गई ही, मरे के कगार पर आई गई हमार महतारी। बस खाली इन्हें पठाई दियो हमरे मलकिन कइहाँ बस, और हम कुछ नहीं मांगित है सासू अम्मा। जब तू हमार दामाद रहो, तब अपने बिटिया के पठैन, अब तू हमार दामाद नाई हुओ, तब अब हम अपने बिटिया के ना पठाई तोहरे साथे। तहार भलाई यही इतने बाटे कि इज्जत के साथ चला जाओ हमरे दरवाजा सेनी, और दोबारा आवे का कोशिश ना करो, बताए दीत है तुहैं, नाई हमसे बुरा केहू है नाई। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा, ऐसन बात न कहो। हमार अम्मा कहित है कि मरे के कगार पा ही, उनका आखिरी इच्छा है कि अपने छोटकी पतोहिया का मुंह देख ली बस। मरे वालिन के आखिरी इच्छा पूरा करा जात है सासू अम्मा। इतना कठोर न बनो, आप भी तो महतारी हो, काहे इतना कठोर बनत ही हो? हे भगवान, हम चली आयन वही के सदमा मइहाँ, हमार सासू अम्मा मरे के कगार पर आई गई। मौत से लड़त ही, मौत सेनी। खाली सोचत ही अपने छोटकी पतोहिया के मुंह देख ली। इतना बड़ी हम गलती कई दिहन बाटे, हमें तो भगवानो न माफ करिहैं, भगवानो न माफ करिहैं। चाहे तहार महतारी जिए, चाहे अब्बे मर जाए, हमें कौनो फर्क नाई पड़े वाला बाटे। समझो कि नाही समझो, एक चक्कर में तुम्हें समझ में नाई आवत बाटे। हे सासू अम्मा, हम तोहरे पाँव पकड़ित बाटे, तोहरे पैर पकड़ित, हम अपने महतारी के जिंदगी खातिर कुछ भी करे के तैयार बाटेन। बस एक बार ही, एक बारी पठाई दियो, एक बारी खाली पठाई दियो सासू अम्मा, एक बारी बस हमरे अम्मा का जीवन बच जाए। हे सासू अम्मा, जौन आप कहबो उहै करबै, जौन गलती किहन तवन किहन, अब गलती न करबै, आज के बाद कौनो गलती न करबै, सारा कमाई तोहरे बिटिया के हाथे में धरबै, लेकिन ये हमरे घरे चलें, हमार मेहरारू हमरे घरे चले ताकि हमार अम्मा बच जाए, हमार अम्मा बच जाए सासू अम्मा। चला जा, मैं धक्का मार के निकारब। सीधी मुँहे कहे तोहरे सबके नाई सुनाई परत बाटे। हमार बिटिया तोहरे घरे कब्बो न जाई। अपने बिटिया के हम शादी तय करे बाटेन। अगले महीना मइहाँ हमरे बिटिया के शादी बाटे। समझ में आवा कि नाई आवा? हे नाई ताओ। हे अम्मा, हे अम्मा, इनके आँखी मइहाँ सच्चाई देखात है, सच्चाई, प्रेम के भाव देखात बाटे, ये झूठ नाई कहत बाटे। और सासू अम्मा हमार हमरे सदमा में बीमार होई गई, मरे के कगार पर ही, हमें जाए दियो, हमें अपने ससुरारी जाए दियो सासू अम्मा। हे बिटिया, कान खोल के सुन लियो, अगर वह घर में गइयो तो हमार तू मरा मुँह देखबो, मरा मुँह देखबो। अब हम तुम्हें वो भिखारिन के घरे न पठाइब, पठाइब तो तुम्हें अच्छे घरे पठाइब, तहार शादी कई के। समझ में आवा तोहरे कि नाही? हे अम्मा, ई का कहत बाटियो? तू तो कसम दई के हमार मारी गोड़वा काट लियो। ई का कहत बाटियो अम्मा? अब सर से पानी ऊपर जात है, अब इन्हें बिना मारे छोड़ब नाई। जतना इन्हें खुली छूट दिया हन, वतना ये बलबलानी ही। यक बिटिया के घर बर्बाद कई के, और राखे बाटी बिटिया दामाद का घरे, और छोटकी बिटिया के घर ये बर्बाद करत ही। हे बूढ़ा, अबही तक का हम कुछ नाई बोलेन न, अपने बाप के धन पर तुम्हें बहुत घमंड बाटे। आय, बर्दाश्त के भी कुछ हद हुअत बाटे। आय, तुम्हें अपने बाप के धन पर बड़ा घमंड है। अब तुम्हें दुई चार थोपी जमाइन दी, हरामजादो कुतिया नहीं कहे। बुढ़ऊ, जवानी मइहाँ तहार गर्मी नाय देखे ना, बुढ़ौती में गर्मी देखावत बाटे तू, आय? बूढ़ा, तू अबही हमार असली रूप देखियो नाई है, अबही तू हमार असली रूप नाई देखियो है। हे ससुर जी, ना मारो, ना मारो, जैसे हमार महतारी तैसे इनहू हमार महतारी हुए। ससुर जी, सासू अम्मा का ना मारो। सुनियो बूढ़ा, सुनियो, हाँ, दमाद, दमाद तुहैं महतारी मानत बाटे, तुहैं अपने बाप महतारी के धन पर इतना घमंड बाटे, तोहरे बिटिया बाटी तो तुहैं इतना घमंड, और तोहरे पूत होते तो कितना घमंड हुअत, हाँ, इतना घमंड बाटे। तोहरे बेटवा हुअत, लेकिन तोका भगवान बेटवा नाई दिहिन, ठीक किहिन, तै बिटिया बिटिया पैदा किहिस। काहे कि तै पतुआ के कदर कबो ना करतिस। जवन जवन महतारी बिटियन के घर उजाड़ सकत ही, उ पतुअन का घर मा बसाई दियत, धमकी दियत कि हमार धन हुए, हमार धन हुए, हमरे बाप के धन हुए। ए जी, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइगा बाटे। ई थप्पड़ पहिले हमें मारे के चाही, पहिले काहे नाई तू मारे, ताकि हमरे अंदर पहिले से सुधार आइ जात। ई जोश, ई रुतबा तोहरे अंदर काहे नाई जाग पहिले से? अगर इहे धौंस, इहे जोश, इहे गुस्सा पहिले देखाए होते तो आज हमार बिटियन के घर बर्बाद ना हुअत। सारा जड़ के, सारा झगड़ा लड़ाई के सारा हमई हुई, हमई झगड़ा लड़ाई किहन, हमई अपने बिटियन के घर उजाड़ दिहन। ए जी, हमें माफ कइ दियो, हम आपका कबो नाई समझेन। हमेशा आप हमार कदर करे, लेकिन हम आपका कदर नाई करेन। हमें माफ कइ दियो जी, हम माफी लायक भी नाई बाटेन। माफी हमसे नाई, दमाद जी से मांगो, हमरे समधी से मांगो, हमरे समधिन से मांगो, हमरे समधियाने के पूरे परिवार से माफी मांगो, काहे कि तू पूरे परिवार का दुखी कइ दिहू बाटे। साथ मा बिटिया के घर बिगाड़े के साथ मा कई जिंदगी बर्बाद किहू तू कई। हे बेटवा, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो बेटवा, माफ कइ दियो। हम तोहार गुनाहगार होई, जवन हमें सजा देबो बेटवा, हमें सब मंजूर है, हमें माफ कइ दियो बेटवा। हे सासू अम्मा, महतारी बाप के हाथ माफी मांगे खातिर नाई उठत है, आशीर्वाद दिए खातिर उठत बाटे। सासू अम्मा, हमसे माफी ना मांगो, हम तो आपका बेटवा होई ना, कोई बेटवा से माफी थोड़ी मांगत है, बेटवा का तो महतारी बाप आशीर्वाद दियत है, आशीर्वाद। हे बेटवा, लइ जाओ हमरे बिटिया का हियाँ, लइ जाओ हमरे बिटिया का, हम लइ चलो, ताकि हम समधी समधिन से और बड़की बिटिया तोहरे भौजाई से हम माफी मांग सकी, माफी मांग सकी। हमें माफ कइ दिए सब जने। हे बिटिया, जा तैयार होइ जाओ, जाओ अपने घरे, तू सुखी रहो बिटिया, कमाओ खाओ, सास ससुर के सेवा करो बिटिया। हमें माफ कइ दियो बिटिया, बहुत दिन तुहे हम तड़पायन, दुइ परानी से अलग करे रहेन, परिवार से अलग रही, सास ससुर से अलग रही, देवरान से, जेठ से, ननद से, जेठानी से, सबसे अलग रही बिटिया। तोहार घर बर्बाद करे में हम कौनो कसर नाई छोड़ेन। हे अम्मा, चलो, हमार सासू अम्मा बीमार ही, चलो अम्मा, के जानी हमरे जाए से ठीक आइ जाए। हाँ बिटिया, चलो, चलो बिटिया। छोटकी दुलहिन, हमरे घर का लक्ष्मी कहाँ चली गइयो, कहाँ चली गइयो? हे सासू अम्मा, हम आइ गेन, आइ गेन सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। हे सासू अम्मा, माफ कइ दियो सासू अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होइ गवा अम्मा। हे सासू अम्मा, तू तो हमें बहुत मोहात बाटे, जनम जे दिन हमें ते वतना नाई मोहान, जतना तू हमें मोहात बाटे, हमें माफ कइ दियो। हे दुलहिन हे, घर के लक्ष्मी के जगह पैर मा नाई, पैर मा नाई होत है, दिल मा होत है, दिल मा। हे दुलहिन, तू तो हमरे घर के लक्ष्मी हो, हमरे घर के सुख हुआ, सुख। हे बिटिया, गलती तो हमरे सब करेन, जवन हम सोचेनी कि हम गरीब बाटेन, अपने बिटिया के बियाह करबे तो धनी घर मा जाई, और वह दान दहेज तहार वाला उठाई के बिटिया के दइ दियबे। बहुत बड़ी गलती किहन, माफ कइ दियो दुलहिन, हमें माफ कइ दियो। हे बिटिया, तू कौनो गलती नहीं किहा बाटे, हम कुछ नहीं जानित है, सिर्फ हम ये जानित है तू हमरे घर के लक्ष्मी हो, हमरे घर के रौनक हो, हमरे घर के खुशी हो, हमार छोट पतुआ हो, और हम कुछ नहीं जानित है दुलहिन। हे समधिन, हमें माफ कइ दियो समधिन, माफ कइ दियो समधिन, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। हम अपने धन के आगे अपने बिटियन के घर बर्बाद कइ दिहन। कबो नाई सोचेन कि वही घर मा केतना संस्कारी परिवार बाटे, जेकरे धन नाई है तेकरे दिल तो बड़ा बाटे। हे समधिन, हमें माफ कइ दियो। तू सास होई के पतोहे के घर बसावा चाहत बाटी, वो हम महतारी होई के बिटिया के घर उजाड़ित है, बसावे के बजाय, बसावे के बजाय। हम तो अभागिन है न अभागिन। हमें भगवान पूत नाई दीन, नाई तो हम पतुआ के कदर न जानित। तू सास ही हो, तू सौभाग्यशाली हो, जौन हमार बिटिया भाग्यशाली ही, जौन माई जैसन सास पाइस, माई जैसन सास। हे समधिन, असली महतारी तो तू हो, जौन हमरे बिटिया के याद मा दिन रात तड़पी हो, इतना तो कौनो महतारी न तड़पत। सास, सास कौनो न तड़पत, तू अपन बिटिया समझी तब इतना तोहरे अंदर तड़प पैदा होइ गए। हे दुलहिन, हे दुलहिन, तू हमार बिटिया हुआ, माफी काहे मांगत हो? बिटिया कबो महतारी के पाँव नाई छुअत ही, काहे कि महतारी बिटिया के पाँव छुअत ही, बिटिया हमेशा घर के लक्ष्मी हुअत ही, तो तू हमरे घर के लक्ष्मी हुआ, लक्ष्मी। हमरे दुई बिटिया रही, दुई बिटियन के तो हम शादी ब्याह कइ दिहन समधिन, लेकिन भगवान हमें फिर से दुई बिटिया दइ दिहिन। ये हमार दुई पतुआ ना, ये हमार दुई बिटिया हुए, हमरे घर के हमार जान परान हुए, हमरे घर के शान बान हुए। हाँ सासू अम्मा, आज हमें पता चला कि सास के प्यार का होत बाटे। आज हमें पता चला, चंद धन के लालच और मोह माया में हम अंधी होइ चुके ना। आज हमार आँख खुल गवा कि प्यार के आगे धन दौलत सब बेकार है, बेकार। कितनी अच्छी हमार भौजी बाटी, हमरे भौजी के अंदर सुधार आई गवा। तो वीडियो देखे ले भैया बहनी लोग, आज के स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हुई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। तो ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें और अपना प्यार और सपोर्ट करें और एक प्यारा सा कमेंट भी करें। और कैसी वीडियो आप देखना पसंद करते हैं, जरूर कमेंट के माध्यम से बताइएगा। और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिए और लाइक करना।